मोनू सोनू, कहाँ गए मोनू सोनू? जल्दी आओ, तैयार हुओ। ए हमार लड़के पता नहीं कहाँ चला गए, कब्बे से नाई गोहराई थे, सुनत ना है एक्को मिला। का हो अम्मा, का करे गोहरावत ही? अरे अम्मा जी, बड़े सबेरे सबेरे कहाँ तैयार होइके जात ही? अरे बेटवा, सोनू कहाँ गए? नहीं आवत हैं, उनका नहीं सुनाई पड़ा है, अभी तो इतनी देर पर आए हो है, कहाँ गए? बुलाओ जल्दी। सोनू भैया, ए सोनू भैया, मम्मी बुलावत ही आपका, जल्दी आओ। का हो अम्मा, का करे गोहरावत ही? ई सबेरे सबेरे कहाँ तैयार होइके चल दिहो? अरे बेटवा, चले के आज मोनू के लिए लड़की देखे। तोहार बुआ बोलाइन ही, चल लड़किया देख आवा जाए, तय कइ लीन जाए, शादी बियाह कइ दी, यहू कइ, तोहार कइ के छुट्टी मिला, यहू कइ देई। अरे अम्मा, का लड़की देखे जात हो? चार पांच लड़की देखियो, सब नापसंद कइ दिहो, एक्को पसंदे नाई करत हो, तो लड़की देख के का करबो? रहे दो, लड़की उड़की न देखे जाओ, फिर कहबो करिया ही कोइली ही, तब का देखे जात हो? हाँ अम्मा, भैया सही कहत हैं। जौने लड़की देखत ही, तौने नाहीं पसंद करत ही, एक्को रिश्ता सही नाहीं करत ही, तो लड़की देखे का करे जात ही? रहे दो, हमार शादी वादी ना करो, हम वैसे रड़ुए रहबे। अरे तू सबे हमसे ज्यादा जानकार हो, हैं? जौन लड़की हमें पसंद पड़ी तो वही तो अपन बहू बनैबे कि सबका से काली भुजैन के ले अइबे अपने घरे बहू बनाई लेबे। हमें सुंदर पतोह चाही, सुंदर पतोह मिली तो हम बियाह करबे। अब चलो लड़की देख के आओ जाए, देखे में कौन बात है, जब पसंद होई तब करा जाए, नाहीं पसंद होई तब नाहीं करा जाए। तब अम्मा, यही में का करे देखा जात हो, दूसरे मुहारे बेइज्जती करत हो सबके। सबे जात हो, खवावत पियावत है, नाश्ता पानी करावत है, फिर कह देती हो तोहरे बिटिया पसंद ही ना आई है, तब यही में के ना शादी ब्याह देखे जाओ। नाही, तोहार बुआ कहत रही कि लड़किया बढ़िया ही, सुंदर ही, चलो देख आवा जाए। जब हमें लोग का पसंद रही तब कइ लिया जाए, ना पसंद रही तो नाहीं करा जाए। अम्मा जाओ, तुहिन देखे आओ, हम न जाबे देखे वेखे। जब तुहें पसंद रही तब तू तय कइ लियो, हम देखे न जाबे। अरे मने हम अकेले कहाँ चली जाई देखे? जहाँ जाबे तहाँ सबे कहे लड़का लोग ना लेके आई जगह बिहावा करे के है, तब सदिया बिहावा तुहिन का करे के है, चलो जल्दी से, नहीं तैयार होके चलो। तब तैयार का होई अम्मा, चलो वैसे चली थना और का। तोहरे आगे तो बप्पा नाई जीत पावत, तो हमरे सबका बात लागी, हमार सबका बप्पा के बात लगता ही नाई है, तो हमार सबके कवन है। चलो देखे आवा जाए। चलो भैया देखे आई, जानत हो अम्मा के आगे बप्पा के नहीं पसात है, तब हमार सबके का हुई। अब वो जिद करे कि चलो चलो, तब चलो देखे आवा जाए, जौन उन्हें पसंद हुई तो उन करिहें, ना पसंद हुई ना करिहें, और का कीन जाए हम सब, हमार सबके काव चलते है। हाँ सही कहत हस भैया, चल देखे आवा जाए, का कीन जाए, जौन महतरिया हमार कहे तौने हुई। जल्दी चला बेटवा, वो लड़की वाले इंतजार करत होइहैं, बहुत टाइम है, जल्दी चलो। चलो बहिनी, आप लोग चलो, हमार पतोहिया चलो देख आओ, पसंद होई तो बतायो, नीक होई, नी बेकार, तोहरे सब जान पावत हो, हम पुरनिया होई गए बहिनी, उतना जानी नाई पाइत हन। चलो बहिनी, सभे चलो, आप लोग चलो, हमारे एक ठो फैमिली चलो सभे, हमार पतोह पसंद कर आओ, चलो हम सब का ले चलबे। अरे अम्मा, त मने सबका ले जाबो तो कुछ गाड़ी वाड़ी बनाए हो कि वैसे ही ले जाबो? अरे नाही बेटवा, बड़का बस्सा बनाए हन। चले पहिले सभे हम सबका ले चलबे, बड़का बस्सा बनाए हन। अरे हमार पतोह देख आवे। अरे हमार एटो फैमिली हमरे परिवार में और क्या हुआ, और हमरे क्या है ये है, हमार एटो फैमिली है सब लोग। चले हमार पतोह देख आवे, पसंद के आवे, और नीक रही तो मिठाई खाइए, ना नीक रही तो कोनो बात ना है, अपने घरे चला जाइए। भैया हम जाब ना दुल्हन उल्हन देखे, हाँ नहीं तो अम्मा जहाँ जाते जहाँ बेइज्जती करावत ही, कहती नाई नीक है, वो नाई नीक है। अभी परसों गए रहन देखे, तब कहती तो करिया करिया जैसे बैगन ही, हम ऐसे बियाह ना करब। तो भैया जाओ सभे देखियो, हम जाब ना देखे, जौन तुम्हें सबका ठीक लागी वह हमहू ठीक है। अरे भैया, जब तुहका बिहवा करे खै ना जाबो तो हमरे सबके देखिया का है? चलो देख आओ लड़की से अपने बात बतकही कै आवो। हाँ, नहीं तो नहीं अम्मा गुस्साए जइहें, जनते हो अम्मा का आगे बप्पा के नाई चलत तो हमार सबके कहाँ चली। कुछो ना अम्मा, ई छोटुआ कहत है कि हम जाबे न करब, समझावे में बाझा हन कि चलो। अरे मने दुल्हनिया यकर हुए तो जाई कैसे ना? चले चल जल्दी चल, जा हाली से नहाए, दूसरे कपड़ा पहिरे, कोट पैंट हाली से चल, नहीं तो कहूँ तो खराब पहिरे रहे तो तोहिन का बिटिया बिचकाई दी ना पसंद करी। चल जल्दी से, बाल और बढ़िया झाड़ियो तेरे नाम। अम्मा, आज तक हम्मे एक्को कोट पैंट सियइबे नाहीं किहो, तो कोट पैंट का पहिर ली, कहाँ से लाइक पहिर लेई? अरे जाओ, सोनू के बिहाव वाला कोटिया पैंटिया धरा है, जा वही पहिर ले। हाँ, चल देख आ दुल्हनिया। अच्छा, तो भैया के बियाह वाला कोटिया पैंटिया हम पहिर के जाई? हम कोट पैंट पहिर के ना जाबे। हम जौन पहिरेन वही पहिर के जाबे, हमें वही नीक है। हम कोट पैंट पहिर के जाबे ना। अरे अम्मा, हमरे बियाह वाला कोटिया पहिरहू लायक ना है। ज्यादा दिन होई गा, कुल मुसरी उसरी काट डारिस। जानत ही बक्सा उक्सा हमरे सबके हइये ना है, वैसे खूंटी टांगा रहा, मुसरिये कुल काट डारिन, पहिरे लायक नाई है। अच्छा चल, जल्दी चल, चल, चाहे जौन में पहिर के चल भैया, चल जल्दी दादा। कौनो मेर के पतोह हम पसंद करी हम। हाँ, बियाह तय करी, हाँ, नहीं तो एक ठो पतोह और आवे, एक ठो हइये ही, एक ठो और आई जाए। छुट्टी पाई जीव के जंजाल से। अरे अम्मा, जब तुम्हें पतोहिया पसंद आई तब तो जीव के जंजाल छुट्टी पइबो। अभी तीन चार पतोह देखियो, को पसंद ही नाई की, तो आज तू पसंद के अइबो, तोहार कौन है? जब पसंद करबो तब तो पतोहिया पइबो, हमरे से के पसंद करे का है? अरे चलो अम्मा, नहीं हुआँ खाना पानी सराय जाई तब खाहू में नहीं मजा आई। तोहरे सबका तो खाली खाहिन वाला बिलगात है, जितना खाए वाले परेशान हो उतना कुछ नहीं। तब का करी अम्मा? अरे जब खाहिन जाई तो खाई ना, जब बिटिया देखे जावा जैसे तो खाना पानी मिलबे करी, बढ़िया नाश्ता टाइट मिली, खावा पिया जाई और का, यह कुल करे जावे जात है।